हे, हले हाथ ना धो, बर्तन धो, ठीक है? हमरे हाथ में देखो तो करिखा लाग गए कि नाहीं लाग गए। और वो आइ गए तो तू जानत ही फुर्सत मिल गया है। हे, एक बात इहो सुन लियो, अगर केहू के देखत में रोयू ना, तो तुहैं हम बाल दिया। तब मारत ही हमेशा तो बताइ देब। मारे था हमेशा, जब एको काम सही से नाहीं करबू तब मारब नहीं। बर्तन धोए के लइके आयु और जल्दी से आओ 2 मिनट में। तू धोए दे अम्मा। हम धोएबी, हमही से जवान रोज करबू, हमही से करबू? अरे बाप। दवाई दे, कहिया मरी जाबू। वाह ऊपर वाले, बहुत नीक इंसाफ हमरे साथे किहो है तू। बताओ, जलेबिया क अम्मा रही तो साथे साथे लाग लपटियान रहत रही, लेकिन तोहरे नाय बर्दाश्त भय, नाय देख पायो हमार खुशी 4 दिन के। अरे बाप, एक तो मनो नाय लागत है जब से जलेबिया क अम्मा मरी ही। बताओ का करी का ना करी, कुछ समझ में नाय आवत हमरे, कहाँ जाई का करी। चलो अब तो कोनो मेर जिंदगी कटही क है भाई, अकेले करब जहाँ तक कइ पाइब। एक ठो बिटियो ही, अभी वहो ना समझी, वही काव कही। बताओ, 11 बज गए, अब तलक जलेबिया क अम्मा होती तो खाना पानी लेके पहुँच जाती खेते में ही है। अब बिटिया काव कही, जवन समझ में आवत होई, जवन करत होई। अब चली घर ही, कइ ली नहारी दाना पानी कुछु। अरे बाप रे बाप, चलो अब संझा गोड़ब आई के। हे भगवान, बिटियो नाय देखात ही, लागत है कौनो काम करत ही का। अरे बाप रे बाप। काहे बप्पा उदास बैठा है? तब का करी बिटिया, जब जानत ही कि घर संसार हमार उजड़ गवा, तब केका खातिर हँसी, कौन मेर के हँसी? अरे, वका तो हम जनते हैं कि अम्मा दुनिया में नाई ही। तब का करी बहिनी, नाई ही तब नाई ही, अब का करी, लेकिन तो घर द्वार नीक नाई लागत है, जैसे काटे दौड़त है हमें। बप्पा, लेकिन उदास ना बैठा करो तू। अरे अच्छा, चलो ठीक है भाई, लेकिन अब एक बैग तो नाई भुलाई जात है, जानत ही कितना मोहात रही तोहार अम्मा हमें। हाँ, वका तो जनते हैं कि बहुत मोहात रही। तब बताओ, अब एक बैग कौन मेर के भुलाई जात है? चलो धीरे धीरे भूल जाबे। ये बताओ, कुछ खाना पानी बनायू? जानत हो, अम्मा रहीन तो हमें खाना वाना ना बनावे दियत रहीन। बात तो खैर सही है, तुहूँ क उतने मोहात रही, अब यह होत बताए होती तो आज दुई कोर बनाई देती, कुछ नहीं बनाई है। बप्पा, हम ननवा ननवा जनते ही ना कि कैसे हम छोड़ी। हे भगवान, तो सुबह पूछ लेती, बताओ भूख लाग है, अब का करी, अब चली हम बनाई? तो बताइ दियो, हम बनाइ डारी। चलो, और ना हो तो तू दाल चाउर रहाई दो, चाउर बनाए डारो और चटनी पीस डारो बस। ठीक है, जाइत हन। अरे बाप हो, बताओ, ई कुल काम हमें कब्बो देखे के नाई परत रहा। का करी, अब तो करही के परी, ना कइ पाइब तो भैंस गोरू देब बेच। हाँ, खेती देखब कि गोबर बहाइब जिंदगी भर। अब कौनो मेर के जिंदगी कट जाए, वह बहुत है। कवन मेर करत रही, हमें यहो कुल नाई पता है दादा। लाओ, अगड़ियो से तनी भर भल्ली। काका? हाँ बच्चा खदेरू, का हाल है? ठीक है, बड़ी कुल घर गिरस्ती में बाझ हो, का बात है? अच्छा बच्चा, मने बताओ, तुहूँ जले पर नमक छिड़कत हो। ओहो काका, भूल गए ना, काकी ना आई है ना। तब बताओ, अब के करी? एक तो छोट भरे के बिटिया है, वोसे कौन कौन काम कराई हम? पूरा काम धंधा तुही के यहाँ देखे के पड़त है। अब दऊ जौन किहिन, जौन जान जौन नहीं कही किहिन बाबू, अब खेती बारी, घर द्वार, भैंस गोरू सब देखे के पड़त है। दऊ ठीक आदमी के साथे गलते करत हैं, और जे खराब है काका, उनके साथे कौनो गलत नाई करत है। अरे चलो बाबू, हमहू कौनो गलत किहा रहन होई के साथे तो दऊ नाई मंजूर रहा बाबू, छोड़ लिहिन हमसे परिवार, का करी? गलत है काका, भगवान का सोचे के चाही। काका, तुका एक ठो हम राय दिया चाहित है, अगर बुरा ना माने तो बताई। अरे तो बच्चा बताओ, तोहरे सबके बाती को कवन बुरा मानी? हम कहत रहन कि तू दूसर शादी कइ लियो। ना भैया, अब देखो अभी कुल नाई समझ में आवत है। एक तो बिटिया ही बाबू, अब दूसर बियाह शादी कइ ली, पता नहीं केस मिले। अरे तो जुग जमाना खराब है काका, बिटिया घरे रहती तो कामे धंधा पे चला जाओ, काल का कौनो बात ना बने बिगड़े तब तोहरे ऊपर लांछन लाग जाई, का मतलब है काका? बात तो खदेरू सही कहत हो बाबू, लेकिन गांव समाज का कही? बे गांव समाज के यहाँ देखबो कि अपना देखबो? अउ गलत होइगे काल के दाईं तोहरे बिटिया के साथे, तब्बो गांव समाज तुही के यहाँ थूकी। सही कहो बाबू, ई तो भाई दुनिया तो काहे में चूकत नाई है। वही बात कही थे, तो एक ठो घर मा गार्जियन होए के चाही। अच्छा बाबू, गोबर बहाए, तनी मूड़ गरुआत है। हाँ। ओकरे बाद ही हम विचार करब यह बात ही। अगर देखो मन गवाही दिहिस तो। विचार विमर्श कर लियो तब काका फिर बताई तू कहाँ है। ठीक है बाबू, चलो तब। हे प्रभु, लाओ बिटिया लाओ, भूख बहुत तेज लाग गा। बप्पा। हाँ, धरो, धरो। चटनी नाहीं पीसेन है, दाल बनाएन है। अरे, तब तो बड़ा निक काम किहू बहिनी, कम से कम यही बहाने सीख लेबो बनावे। हाँ, वही तो। चलो ठीक है, वैसे दलिया तो नीक बनाए हुए लागत है। देखो खाए का, ठीक है, खाओ तुम, जाइत है ना। बप्पा, खाना नीक है? हाँ बहिनी, ठीक बना है, लेकिन और सुधारे के कोशिश करो। अब हम तो खाए लीत है कौनो मेर, अब खाबो तो अपने जान जाबो। ठीक है। जाओ, खाए लो तुम। ठीक, जाइत। अब का बताई तोहका कि नून तेज है, तोहरो दिल तूरी। अरे नीक बेकार ऐसे बनैबो तो सीखिन जाबो, तोहार अम्मा होती तो बहाए देत खाना अब तले। नाई खाएन कबो, लेकिन अब तो खाए के परबे करी। काका। हाँ बच्चा, बताओ हो मुदीर, का हाल चाल है? बढ़िया है यार, ना तोहरे लगे हाल चाल लिए तोहरे। बढ़िया है बच्चा, जौन कुछ है ठीक है, खाना खात रहेन। अच्छा अच्छा, खाए लियो, खाए तो भयो। और बढ़िया है तहार हाल चाल? अरे बच्चा, अब जौन कुछ है, जौन सब बढ़िया है, जनते हो कितना अरे अब बढ़िया है। जानी थे हो, परेशानी तो गुजरते होबो। तो खानवा अपने बनाए हो? नाहीं बच्चा, बिटिया बनाइस ही। अच्छा, अरे चलो ठीक है, बनाओ जान जाई धीरे धीरे, तो तोहार आराम हो जाई थोड़ा, है? हाँ बच्चा, हमरो दुख कट जाई कौनो मेर के, का करी, नीक बेकार बना के दिए थी, दुई कौर खाए ली थे। अरे वो अम्मा रहा रही नौकर, तो वो खाना पानी बनौते ना रही, तो का वो जानी खाना पानी बनावे का? ऊ बौरहिया कब्बो का बनोही नाहीं दिहे, सब का बताई, दाल बनाए रही बच्चा, नोनवा भरे है, लेकिन अब का करी, कैसे कही? नोनवा ज्यादा रहा? अब का कही भैया, कौनो मेर खाए ली थे। हम आए ना तोहरे लगे थोड़ा राय मशवरा करे, जानत हो का? बताओ बच्चा। अभी अपन उमर देखो, जाने हो? ओहो, का कहा चाहत हो, बताओ। हम यह कहा चाहित है कि ना हुए दूसर शादी ब्याह करी। अरे बाप रे बाप, बात तो खैर सही कहत हो भैया, लेकिन अब कवन मेर के कैली भाई? देखो हमरे समझ में ना आवत है। खदेरू मिले रहा, उनहु कहत रहे कि काका हो, ना हो तो दूसर ब्याह शादी कै लियो। अरे वो हमसे बड़े हैं, ठीक है, जौन बतइहैं, जौन अच्छे बतइहैं। अब अभी जैसे उमर थोड़ी चला गए है, ऐसे जिंदगी कटी तहार, बताओ हमें। बात तो खैर सही है बाबू, लेकिन गांव समाज के डर लागत है तनी भर के, दूसर ब्याह शादी कैली ना वही मेर के पाई। देखो बिटिया के ऊपर अब देखो सौतेली महतारी खाल जनते हो बाबू। हाँ जानित है, लेकिन तू गांव समाज के देखबो कि अपन जिंदगी के बारे में सोचबो, बताओ हमें। नहीं, सोचे के तो बाबू अपनो परत है अब तो पूरा। गांव समाज का मारो गोली, जाने हो, कैलो शादी ब्याह, तहार बिटिया ही 2-4 साल साथे रहे, ओकरे बाद के रही साथे, बताओ हमें। बात तो खैर सही कहत हो भाई, अब ए पहर तो विचार हमें करही के परी। खदेरू कहिन रहा तो हम कहना चलो सोचब, लेकिन अब तुहू कहत हो तो भाई सोचे के तो परी हमें। अरे जैसे गाँव गढ़ी को तो क्यों तुहें बुरा नाहीं बताई, जाने हो, अब है वो बप्पा के उमर के हमरे, जानो, तो वही हिसाब से हमार कहे के मतलब है कि जैसे हमार महतारी बाप वैसे तुहूँ, तो थोड़ा हम कहन कही अगर समझ में आई तो अपान वाली करिहैं भाई, और का। चलो ठीक है बच्चा, वैसे अब आपन समझो तो राय दिहो है, तो अब यस होए भाई तो ना होए तो कहूँ सेटियाओ, अब हमरे तो भाई कहूँ सुधियात नहीं। हाँ, तो जैसे हमार कहे के मतलब हम जाई केहू बातचीत करी ना, केहू कही ना, कहूँ होबो करे, अपन मन में पाले रही कि करिहैं करिहैं, बाद में तू ना इनकार हो जाए तो हमार का हुई? ना बच्चा, अब देखो जब सभे कहत हो तो सोचे तो परबे करी भाई, गाँव में रहे के तो सबके वाली तो करही के परी। ठीक है, दिक्कत ना है ना, वो खदेरू भैया से हम बात करी थे और यार बाहर देखी थे हमहूँ तुहूँ, अब समझ में आओ तो देखो, फिर वही हिसाब से कर लियो और का हो। बात वो नाई है। हाँ। बात देखो यक्के बिटिया ही। हाँ। और धन दौलत देखते हो भाई, एक्का ठो लड़को हो तो कही चलो आज नाई काल थाम ली। हाँ, हाँ, समझी थे हो। तो अगर भाई उचित समझो भाई तब लगाओ, देखी थे भाई, अब गांव समाज कही तो कहा करी अपन और का करी। अरे तू गांव समाज के मारो गोली, अब कहे है तो हमहूँ ध्यान दी थे, हैं? ठीक है बच्चा, तब ध्यान दियो तब। अरे अब कौनो मेर के अगर मिल जाई ठीक ठाक भाई तो हमरो जिंदगी कट जाई। हाँ, तब और का, जैसे अब वही अपने बिटिया के शादी ब्याह करबो तो सब पूछिहैं महतारी ही नाई ही, है खाना पानी बनावे ज्ञान कि नाई है, ये कुल आजकल ज्यादा देखत है। और वहाँ आवे तो कौन पता सिखाई दिए। वो है बात है ना। बात तो खैर सही कहो भैया, तब देर ना करो यार भाई ना। हाँ। तब जाओ देखो खदेरू से बात कइ लियो, वहू लड़का ठीक ठाक है भाई, तो अपन बातचीत कइके भाई तब बताओ हमें। ठीक है, दिक्कत ना है काका, हाँ, चलित है। ठीक है, ठीक है बच्चा, चलो। ठीक। अरे। पालागी जीजा। खुश रहो भैया, खुश रहो। का हाल? बढ़िया है। तब और बताओ जीजा। हमार तो भैया ठीक ठाक है, बस अपना ही बताओ, कैसे दर्शन दिहो? अरे हम कहेन चली भेंटाए आई। नाहीं, नीक किहो बाबू, कम से कम अब तोहरे सब रहि गयो बाबू, आवा जावा करो तो हमरो जीव हरियर रही। हाँ। और लड़के बच्चे ठीक हैं? सब ठीक है। चलो भैया, ठीक चाहबे करी। ना हो तो जिलेबी हमरे साथे भेज दो, महीना दो महीना खातिर, ओकर मामी ही सिखाए देहैं। हाँ भैया, ई बात तो तू बढ़िया कहो भैया, कम से कम अपने मामी के यहाँ रही, ओहू के जीव के हरियर होइ जाई, एक आध महीना घूम टहर लियो, सीखियो जाई बनावे उनावे कहिया। जब सीख जाई तब लाइब कही जाबे। अरे अच्छा, ओकर टेंशन ना है। महीना काट लियो। अरे हम काट लेब बाबू, बैठो, पानी मंगाई पी लियो, कम से कम इतना दूर से आए हो। हाँ। ए जलेबी, अरे बिटिया चली आओ, तने तोहरे मामा आए हैं। मामा नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और बहनी? ठीक है, मामी ठीक है? सब ठीक रहत है। अरे अब बहिनी, हाले चाल पूछबो कि पानी उनी लाइके देबो? ठीक है पप्पा, लाई थन पानी। हाँ, ले आओ पानी पियाओ मामा के अपने। तो भैया अब जनते हो कौनो मेर के अब घर कुरिया देखित है, अकेल का करी, जीव नाई लागत है, लेकिन अब काटित है कौनो मेर दिन। हे लो मामा, पनिया पियो। लाओ पी ले बहनी। जब तक हम पनिया पीते हैं, तू जाओ तैयार हो जाओ। ठीक है, जाओ। हाँ बहिनी, जाओ, चली जाओ, अपन मामी के साथे रहबो तो कुछ बनाओ ना ढंग सीख जाबो। ठीक है पप्पा, जाइत हूँ। ठीक, ठीक। चलो बाबू, और देखियो भाई, बिटिया ख्याल राखियो, कहूँ यहाँ वहाँ आवे जाए न दिहो। अरे देखो जीजा, हम बहुत मोहाइत है ओका, बढ़िया अच्छा से राखब। हाँ तो ठीक है, अपने मलकिन से कहि दियो नीक से बनावे उनावे से बताए देहैं। हाँ, खूब बढ़िया से सिखवाए देबे। हाँ ठीक। अरे बहिनी जलेबी, आओ, काहे देर करत हो? मामा के तोहरे देर होत है। देर होत है। आ गए पप्पा। चलो बैठो। जाओ। और देखो कोनो गलती ना हम जान पाई तोहार। ठीक है। हाँ। चलो तब चलित है। ठीक, ठीक बाबू, जय राम। जय राम, जय राम। हे लो, टिफिनिया पैक कइ दिहन है, लेकिन तोसे एक ठो बात कहबे रहन। बताओ, दिल खोल के बताओ। ई हम कहत रहन कि अकेले घर में रहित है, दिन भर बोर होइ जाइत है, तुहूँ चला जात हो अपने कामे पे, तो ना हुआ कि बिटियो के बोलाए लियो, अब हमरे रहते हुए हुआँ रहे तो ना ठीक पड़त ना। बात तो यहो तू सही कहत हो कम से कम भाई, लेकिन हम कहना कि जैसे अपने मामा के यहाँ ही तो तू ही तो दुइ चार दिन और रह लिए। नाही, अब बोलाए लियो। चलो ठीक है, तब संझा का हम काम में जब आइब, तो फोन कइ देबो करे मामा के यहाँ लाइके छोड़ जइहें। हाँ, हाँ, ठीक है, बोलाए लियो, अब अपने घरे मनई हैं तो कोनो जरूरी ना है दूसरे घरे रहे का। बात तो खैर सही एकदम तू कहत ही भाई, अब अच्छो बात ना है, अब जवान जवान बिटिया दूसरे के यहाँ छोड़ब ठीक नाहीं है। हाँ, वही बात है। तो ठीक है, और घर का ख्याल रखियो, अब हम जाइत है, संझा के लौटब तब हम फोन करबै। ठीक है, ठीक है। ठीक। ओहो, यही मैं हो खराब होए के रहा। काका? अरे भैया जयराम, जयराम बाबू। और का हाल है काका? बहुत बढ़िया है, आनंद है भैया, बस अपने बताओ। चेहरे पे यहाँ एकदम मुस्कान खिला है, का बात है काका? अरे खदेरू बच्चा, अब का बताई, राय बहुत नीक दिहो रहा, अब जान जाओ कि हमार जिंदगी सफल होइ जाई। अरे राय हम सबका नीक दीत है, हम केहू के बारे में यहाँ अनफिट नाहीं सोचित है, सबके बारे में भले सोचित है काका। नहीं, नहीं, सही कहो। लेकिन ये गाँव के आदमी साले खाली बुरा बनाई देत हैं। टिफिन उफिन लइके जात हो काका टाइम से हो? अब बाबू देखो, दोपहरिया में भूख लाग जात है तो तैयार कइ देत ही तो लइके चला जाइत है। काकी नीक मिल गई लागत है। अब लागत तो है, वैसे जिंदगी कट जाए तो बहुत नीक है। और जलेबिया आए कि हुए मामा के यहाँ ही अपने? नाही, आज सुबेरवा कहत रही कि ना होए तो बुलाए लियो, हम हन, हम सिखाई देब, का करे दूसरे के यहाँ भेजे हो। हाँ, हाँ, तो सही कहा। अरे सही कहत ही, महतारी हुए आई जाई घरे तो एक दूसरे मिलके सिखाई दीहैं। नहीं, नहीं, यह बतिया कहत रहे कि अकेले हमहू घबराए लागित है तो बुलाए लियो ना हुए। ढेर दिन भे काका तोहरे घरे ना आए, काकी से थोड़े मुलाकात करे के रहा। अरे तब आओ भैया, घूम टहर जाओ, घर द्वार तोहरे सबके हुए। ना, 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 काका, हम कहेन कि कहूँ तुका बुरा लाग लाग जाए तो भाई। ओहो, अब ई बात तो जान जाओ, दिल तूरे वाली कहि देउ, मने तोहरे सभे इतना नीक राय दिहो, तब तो हमार जिंदगी सफल होइ जाई लागत है। थोड़े काकी से कहि दे, सेवई बनवाए खवाए दे तो मजा आइ जाई काका। अच्छा ठीक है, अबहीं व्यवस्था नाई है, ई है एक आध दिन में हम बनवाए देबे, तब आओ खाए लिहो। अच्छा, अच्छा, ठीक है काका, तब बतायो, हाँ? बाकी आओ घूम टहर जाओ। हाँ, हाँ, आई भाई। ठीक, ठीक। बहुत नीक आदमी है काका हो। आज बड़ी देर कइ दिहो। का करी, साइकिल खराब होइ गए तो पैदल आवे पड़े, तो देर तो होइन जाई। अच्छा, तो ओका नीक से बनवाए लेक चाही। बनवाए लेब, बनवाए लेब, मिस्त्री से कहि देब कि बढ़िया ढंग से बनाए दियो का भाई। ठीक। हे भगवान। पानी ले आई, पी लियो। नाही, पानी नहीं, रहइ दियो, अब हम पी लिहन है, प्यास लाग रहा, पैदल आवत रहन। हाँ। तो संझा के काव बनैबो? अरे बनाइ लेब रोटी सब्जी, लेकिन फोनवा कइ देते, वो चली आवती। ओहो, हमरे तो दिमागे से उतर गए रहा, भले याद दवाई दियो। अच्छा ठीक है, हम जुरते फोन किहा दीत है। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, हम परेशान ना हो तू, हम कहि के आई थे। ठीक है, जाए तो हम खाना बनाइ ली थे। ठीक, ठीक। अब फोन कइ के बिटिया के बुलाइ ली भाई। हेलो, जय राम, जय राम भैया, जय राम। और हाल चाल ठीक है भैया, घर के सब? हाँ, हाँ भैया, सब ठीक ठाक है। अरे हम ई कहत रहन ना कि लौतो जलेबी का छोड़ जातो बाबू। का? नाही, नाही, अब ज्यादा दिन ना राखो, काहे से ना बाबू, देखो गाँव वाले परेशान किया रहे, तो एक ठो मेहरारू हम ले आएन है बाबू, बनावे खावे भरे, तो कहा थी कि बिटिया के बुलाइ लियो, हम हन तो तू काहे परेशान होत हो भाई, हम सिखाइ देबे। अरे बाबू, नाई बताए पाए ना, गाँव वाले लड़के परेशान किहा रहे तो नाई समझतू बात का। अब चलो, हाँ, हाँ, तो ठीक है बाबू, ओका लाए के सुबेरे छोड़ जाओ बाबू। ठीक। अरे तो चार्जर के भेज दियो ना, का एमहन परेशानी की बात थी? वो उन्हों तो घर द्वार जाना था, कोनो लड़का है कि भुलाई जइहैं। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, चार्जर से कहि दियो कि लाइके छोड़ जइहैं। ठीक है बाबू, ठीक, जय राम, जय राम। भैया। बहनी। अटवा वाला बड़ा हरामी रहा। हरामी तो रहबे करा। गन हियाँ रख के तो हुआँ रोक दे। एक काम करो ना बहिनी, फूफा तो वहीं बैठा है, तू घर में जाओ, हम तो फिर मिल ली फूफा से। ठीक है। आय, चार्जरवा आइ गे भैया। फूफा नमस्ते। खुश रहो बच्चा, और का हाल चाल है हो? सब ठीक है फूफा, अपने बताओ। भैया ऊपर वाले के दुआ से बहुत नीक कटत है अब। तो बुआ का हाल चाल कैसे? अरे भैया, बुआ का हाल चाल अपने बुआ से पूछो। नाहीं तो तुम्हें घर में लेटे चाहिए तो तू हियाँ लेटा हो। ओहो, मने हमसे मजाक करबो चार्जर? जाओ अपने बुआ से करो भैया, ई ना समझो कि पराई हो यार, तोरे सगे बुआ के यस ही। तो हम कैसन मानी वही बुआ, तो हमें मानन मोहार नहीं इतना। ओहो, तो आज पहला दिन आयो है, जाओ पानी दाना पइबो, हाल चाल हुई तब्बे तो जान पइहें कि के हो के ना हो, तब्बे मनिहे मोहिहें। अच्छा ठीक है फूफा, जाइत है। हाँ जाओ पानी उनी पी लो अपने बुआ के हाथे से भैया। अरे हाँ, तुहूँ देख लो कि तोहार नौकी बुआ ही। अम्मा। का हुए? बप्पा एको जुबान बतइबो ना करेन कि तोका खती अम्मा लाइत हन। अरे नाई उचित समझे हुए तो नाई बताए हुए, वैसे कौन दिक्कत है? और हाल चाल ठीक है ना? हाँ ठीक है। अच्छा ये बताओ के लइके आवा है? चार्जर भैया लाए। ये चार्जर के हुए? मामा का लड़का हुए। अच्छा अच्छा, चलो ठीक है, मने आराम से आइए, कोनो दिक्कत तो नहीं भा है? नहीं। ये नहीं है? हाँ, नहीं। बुआ नमस्ते। नमस्ते, बैठो भैया, पानी वानी ले आई। हाँ, नहीं हुए नौकी अम्मी। बड़ी नीक लागत है। का भैया, तुम मजाक करत हो? अरे बुआ लागी तो ना मजाक के पाई। अरे तो हमसे ना करा करो। हेलो भैया, पियो पानी। और भैया ठीक है? ठीक है बुआ। बुआ। का हो भैया? तू तो एकदम पटाखा लागत हो, फूफा हमरे कितना बुढ़ा ने कैसे पटाए दी तू है। अरे तुहूँ का मजाक करत हो, अब होई गए तो होई गए, का करी? अच्छा। बैठो, खाना वाना खाई लो तब जाओ, ठीक है? अब आए ने तो तोहरे हाथे खाना वाना खाई तो जाबे करबे। हाँ हाँ ठीक है, कोनो दिक्कत नहीं, एक दुइ दिन रहो तब जाओ। ठीक है बुआ, तो हम जाइत है, तई भर गाँव में टहरे आए। अच्छा ठीक है, ठीक। ठीक है बहिनी, तू बैठो, हम जाए खाना वाना बनाए ठारी, ठीक है? ठीक है अम्मा। हे, उठो तो। अरे अम्मा, 2 मिनट का कमाओ तो 50 घंटा लगाए है। तो का, बहारत तो है। बहारत हो, हमसे जबान लड़ाइबो तू? जबान ना लड़ाइत हन, बहारत तो है। बहारत ना हो भाई, और कुल काम परा है कि नहीं परा है? करित हन, पहले बहार तो ली। बहार ली, बहार ली करत हो। चलो और कुल काम करो, ठीक है? ठीक है, चलो। हरामखोर नहीं के। ई तू कब से बर्तन माजत है? अब्बे से तो आयन है। अब्बे आयु है, आधा घंटा होइगा, अब्बे आयु है। कहाँ आधा घंटा हो? दिमाग खराब है, एक काम न बताए दो तो उहे इम लाग रही है बस। कवन गलती होइगा? अब भाई चाउर फटके खाए, ठीक है, बर्तन जल्दी से माज का, चलो चाउर फटके खाए। ठीक है, चलो आइत हन अब्बे हम। आवत ही अब्बे, अब आवत ही अब्बे। काकी? का हुआ भैया, ला हम माज ली बहिनी। तू रहे दे। झगड़ा करत रही। कहाँ झगड़ा करीत है? जाओ तू हथवा धोए ले, हम माज ली। का बे जिलेबी, रोवत ही का? रोवत ही काकी, हमें लागत है। कहाँ रोवत ही भैया, तोहरे लोग के बहुत आवत है। काम धंधा ना करवाओ, अगर तबीयत खराब होए तो दवाई खवाए के आराम करवाओ। नाही, तबीयत नहीं खराब रहा, लेकिन धोत रही बर्तन तो हम कहन लाओ हम ही धोई दी। अच्छा, अच्छा। हाँ। नाही, हम देखेन थोड़े तो समझ ली कि का बात है। नाही, कौनो बात नहीं है। हे, हले हाथ ना धो बर्तन को, ठीक है? हमरे हाथ में देखो तो करिखा लाग गए कि नहीं लाग गए। और वो आए गए तो तू जानत ही फुर्सत मिल गया है। हे, एक बात इहो सुन लियो, अगर केहू के देखत में रोयू ना, तो तुहैं हम बाल दिया। तब मारत ही हमेशा, तो बताए दे। मारित है हमेशा, जब एको काम सही से नहीं करबू, तब मारब नहीं। बर्तन धोए के लइके आयु, और जल्दी से आओ 2 मिनट में। तू धोए दे अम्मा। हम धोए दी? हम इसे जबानबाजी करबू, हम इस करबू? अरे बप्पा। दवाई देब, गठिया मरी जाबू। दिमाग खराब करे रहत ही। अपने मामी के हम ठीक रहे, हमार अम्मा ये काम तो नाहीं करवा रही, इनके घतिन डाइन है नहीं है, महतारी नाहीं हुई है, बनाए दे दे रही, हमार अम्मा खाए ले रही खाली। आवे तो संझा के बप्पा से बताए देबे, इनके अत्याचार हम कब तक सहबे, कमाओ नहीं इकन करी थन तौरे मारा करती हैं हमेशा हमें। हे महारानी, कवन पहाड़ ढकेल के आयो जौन आके परी है यू? अरे का भा अम्मा, भाई काम करके आयन है। और के कमाव करी कुल? अरे अबे कइ ली थन। कइ ली था। जलेबी? का हुए बप्पा? लियो बिटिया, तुम्हें खातिर कपड़ा ले आए। आए? ये हमरी बिटिया के मुंह पर उदासी। का होई गे बच्ची? हमेशा कमवा करे तो अम्मा मारा करत ही। ई कवन बात तू कहत हिउ? मने इतना नीक से रहत हिउ, और तू कहत हिउ मारत ही? अबही इहे बोल के गई नहीं। झूठ तो नहीं बोलत हिउ? झूठ नहीं बोली थन। का बताई हम, हम तो देखे ना एको टाइम कि तुहें कुछ बोलत ही। बप्पा, हम सुबह झाड़ू लगा रहे, बरवा नचोए के मारी ही। ई बात है। अच्छा, तू यह लियो, कपड़ा लियो, और हंसो तनिक भर, ओकरे बाद में हम उनका खबर लीत है। तू परेशान बिल्कुल ना होयो। मने बताओ, हमरे बिटिया परेशान करिहैं? रुक जाओ, ही कहाँ ये, हम जाए थे, तू बिल्कुल टेंशन ना लिहो। ठीक है, जाओ। हे, सुना थियो, ही आओ तो, बहरे निकल के आओ तो। का बैठो। हुआ, बहुत गुस्सान है हो। गुस्सान ना है, हमार जान जो पारा चढ़ा है, बताओ तोहरे बिटिया का मारी है? हम कहाँ तोहरे बिटिया के मारेन है? देखो, हम अपने बिटिया के अपने जान से ज्यादा मोहाई थो भाई, तू मोहाई था, मतलब ना है कि तो फायदा उठाई को हमार। अरे, जैसे तोहार बिटिया वैसे हमार बिटिया। ओहो, तो अभी बहरे रोवत ही, कहती बप्पा अम्मा मारी नहीं अम्मा। अब तू हमरे ऊपर शक करबो? खत्म। हो, तोहरे ऊपर शक नाई करी था हम भाई, लेकिन अब बिटिया कहा थी वो झूठ बोली। हम नाय मारे रहने, झुट्ठे कहत होई, जानो कि नाय? हे भगवान, तू कहती हम नाय मारे है, वो कहती बिटिया कि अम्मा मारी नहीं। बताओ हम केकर बात मानी, केकर बात ना मानी? झुट्ठे लगावत होई, जानो कि नाय, हम नाय मारे वारे। अच्छा भाई देखो, हम तोहार आंसू नाय देख सकित है ना, बिटिया का आंसू देख सकित है, रो का हो ना भाई, हमरे बर्दाश्त नाय होता है। चलो ठीक है, लेकिन कही था अगर कोनो गलती करत हो तो ओका समझाए दिन करो प्यार से भाई, हाथ गोड़ ना उठाओ। नाय मारी तो कुल काम मने हम कइ ली तो हम मार दिए वो का? अरे हमहू जानी थे कि कइ लेती भाई, 10-15 दिन उ नाई रही तो तुही कइ कइ दिहु है, लेकिन हम कैसे मान ली कि बिटिया हमार झूठ बोलत ही? और यहो दिल के नाई गवाही दिया थे कि तू झूठ बोलत ही। हम नाई कुछ कहे ना, जानो कि नाई, शक ना करा करो हमरे ऊपर। अच्छा ठीक है, ठीक है, भगवान नाई शक कर पाए, लेकिन भाई हाथ जोड़ी थे, तुही सबके पाई घर द्वार है, नाई तो हम अपने छोड़ चला जाई। का बताई, चलो ठीक है भाई, रो ना, जाओ। का करी, कुछ समझ में नाई आवत है हमरे। अच्छा चलो ठीक है, का बताई, कुछ समझ में नाई आवत है। इतना हड़कियाए दिहन एका यार, अगर मारे होत तो जुरतई कबूल दीत, हमसे झूठ न बोलत। हमार मन कहत है कि हमार बिटिये झूठ बोलत है, क्योंकि कामचोर ही, शुरू से एकर महतारी काम कराइस नाहीं। खत्म। और हुआँ अपने मामा के यहाँ गई रही, कहत रही कि बप्पा, मामी नाहीं हमसे कोनो काम करावत रही। एकरे मतलब बिटिये हमार झूठ बोलत है, काम करे के पाए। का रे हरामजादी। का बे बप्पा? तैं अपने अम्मा के पर ते हमें भड़कावत हो? का भड़काए तुम बप्पा? मने बताओ, ऊ तुहें कुछ नाहीं कहत ही, नीक से काम करे कहत ही, तो तू काम करे के पाए झूठ बोलत हो कि हमें मारत ही? मारत ही बप्पा, सही कही था। हमसे झूठ ना बोलो, हम जानित है। तोहार महतारी कब्बो तुहसे काम कराइस नाहीं, तू कामचोरी करत हो, काम करे के पाए। अरे कामचोरी ना करे बप्पा, मारत ही, सही कही था। बस अब हमसे जबान ना लड़ाओ तू, जलेबी बताई दीत है। और हे लाओ, कपड़ा उपड़ा कुछ ना मिली तुहें। अपने बिटिया के ऊपर ना विश्वास है बप्पा? हमें कुल विश्वास है, लेकिन उहू के ऊपर विश्वास है, झूठ ना बोली हमसे, आज तक झूठ नाहीं बोली है, ठीक है? तू खाली काम करे के पाए नौटंकी बनाए तू। काम करे खातिर ना करे है बप्पा नौटंकी। अब रो गाओ ना, हम जान गए कि तू होई गई कामचोर। कहूँ चुड़ैल महारानी तो ना देखत हैं, देख ले तो हमें मार डाली। बताए दी मामा से फोन लगाई के। हेलो। हाँ बहनी। नमस्ते मामा। नमस्ते। और का हाल चाल है? बढ़िया है। का हो, बहुत परेशान लागत है? का बताई बप्पा, हमारे मनते ना हमार बात, जो नौकनी अम्मा ना आई नी, हाँ। वह हमें मारत वारत ही। मारत वारत ही? तब और का, हमें ले चलो ठेना से। उनके इतना हिम्मत होई गया, बप्पा से अपने कहे ना का, ओए कुछ बोली ना? बप्पा से कहे ना, बप्पा वो नहीं का सुनत, हमारे को बात नहीं सुनत उनत है। नाहीं सुनत है तोहार वाली? ना, हमार वाली नाहीं सुनत है। ठीक है, तू टेंशन ना लियो, ठीक है, हम आइत है और तुम्हें फिर से ले आइत है अपने घरे। बप्पा कहत है कि कामचोर होइ गई है तू। हाँ, तो वो ऐसा ना है, मन रुको, हम आइत है तो उन्हें बतुआब, समझाइब, अगर समझिए तो ठीक है, ना हम ले आइब अपने घरे तुम्हें, ठीक? ठीक है, आओ। हाँ, ठीक है, रखो। ठीक है। ई का करत ही बहिनी? काम करित है भैया। बप्पा हमें भेजिन, एक काम करो, आपन बैग लियो, चलो हमरे घरे। ठीक है, चलो। चल बहिनी। का हो चार्जर, ये कहाँ ये हड़बड़ हड़बड़ भैया जात हो? जाइत है अपने घरे लेके फूफा, और का हो? अरे सुनो तो, एका जलेबिया कहाँ लिहा जात हो? वही तो लेके जाइत है। का बात है, बात बताओ पहले। और रोए रोए पूरा बताइस ही बप्पा से हमरे, समझो, जौन तोहरे अत्याचार ओकरे ऊपर करत हो। का रे, कवन अत्याचार तोरे ऊपर हमरे कीन जात है? अम्मा मारत न हमेशा ही। अच्छा, अब जान गए तोहार नौटंकी, अब ज्यादा झूठ ना बोलो। और हे भैया, एक बात और बताई दो अपने बप्पा के यहाँ, ठीक है? हाँ, हाँ। कि ज्यादा उल्टा सीधा ना बोलें, ठीक है? हम बताई फूफा, बप्पा हमरे इतना कमजोर आदमी ना है, कमाए खवाए दे, समझो, तोहरे निहाइत लाए हो, न बैठाए खवावत हो, ओकरे बाद अत्याचार करत ही, बर्तन मजवाए। बस, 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 अब रहाई दो, ज्यादा ज्ञान हमें ना दियो, ठीक है? ले जाओ, देखी तो कई दिन रखत हो। हाँ, ले जाइत है। अरे, ले जाए दियो, देखी तो केकरे पूत बिटिया केतना दिन के रखत है, लाइहे 2-4 दिन में कई जइहे, ठीक है? सही कहो, ई खाली हरामीपना करत ही, काम करे के पाए। खाली वही खत्ती में नौटंकी करे। चलो, ले जाए दियो, देखी तो कितना दिन रखत है। खत्म।